अरे हाल का कही पियवा के, अरे हाल का कही पियवा के, बिन चलुए इंजन चपता। ए दुल्हनिया। का बा? अरे नया नया ड्राइवर हवे, अरे नवा नवा बुढ़ापा हवे, हॉर्न धोई धोई दाबता। ए दुल्हनिया। चला। कब तक हारन दाबे चलबू कि जाना क्या कब तक चाहत बा? चल हम चली? हाँ। पक्का? पक्का। चला मोर करेजा हो, यही मौके आज तक भी आ अरे चला, चला, चला। अरे के आ भैया? के आ भैया? अनहरी। अब ही सारी अनहर बना है। अरे बाप रे बाप, आगे। अरे पाथर ओथर है का भाई, कहाँ गिर पड़त है यार? ये होत बा। घर ओरा का भैया के हो गई? घर आ। अरे भैया, अरे भैया, हम जानबूझ के ना घुसा है भाई, हमका देखात ना यार। का करे आ रही है? अरे। ए भैया, ए। के हो? अरे यार, तू तो दिनों के सोवत है यार। हाँ, का करे, ऐसे खाना वाना खाए के लेटे लेटे सोई गए ना यार। रतिया में का करत है यार तू? रतिया मतलब? अरे रतिया का करत है जब दिनक सोवत है? रतिया में ना सोते का? अरे रतिया में सोइत का हुआ? अच्छा, एके मतलब तोरे ऊपर ना अपलक्ष घेरे बा। अपलक्ष ना है, कहबे वो घेरे बा। बहुत। अपलक्ष घेरे बा। अच्छा, ये बताओ, भौजी कहाँ गई? क्या रोज रोज भौजी के पूछे आवत है बे? हमसे कोनो काम ना रहा तो का? अरे यार, तुहूँ से काम बाटे, भौजी को बुला दे तो कुछ ज्यादा मजा आ जाए। अब मजा आ गया मतलब? अरे ना समझता है यार, भौजी ना बहुत अच्छी आदमी है। अरे अच्छी तो आई है, हाँ, तब बियाह कई के लाए है। अब बतिया ता सही है, हम कुछ उल्टा सीधा थोड़ू कहत है। बुलाओ भौजी, दो चार ठे बात करब, भाग जाए। अरे लेकिन हमें से बतिया लेना। अरे यार, तोसे का मतलब? जौन बात करब भौजी से करब, तोसे जब आवत है तबे तो हमरे मेहरारू को पूछत है, ओकरे अलावा कबो हमार हाल चाल ना पूछे। अरे यार, देखा तुरंत पूछे कि ना, तू सोच रहा, अच्छा हमें भौजी से मजा लेके होत, डायरेक्ट घरे में हल जाए, तोरे लगे थोड़ू आई। हाँ, इहो बात सही कहा था। भौजी बुलावा यार, बुलावा ताकि मान जाए। का हो सोना, कहाँ गयो सोना? ए ओकर मम्मी, अरे बहरवा निकल बे। अरे यार, भैंसियन खान चोकरा, थोड़ा प्यार से बुलावा करा भौजी के। अरे आवत गया, तू तो और जैसे लागत बा की। भौजी बैठा। ला हम बैठ जाते हैं। बतावा का है हो? ठीक है भौजी, थोड़ी किधरिया हो तुम्हें। कहाँ किधरिया हो बे कलुआ? अरे हमरे लगा यार। ए सारे बहुत मार मार। हाँ बतिया ना, का बतिया के खातिर बुलाया है? भैया तो कहा कानी के बुलावत बा, जाते हैं ना राजू। कहाँ बुलाओ? वाह, गजोधर चाचा। अच्छा, अरे भाई। अरे यार, काहे मारा था? सारे जोन बाटे कहा था कि हरिया हो, हरिया हो, हमका कहा था बुलावत है। अरे तो का भा, का तू फटफटाता, छोट देवर यार। हाँ भौजी, सही कहा। छोट देवर यार, बतिया हमारे सामने ना। तोहरे सामने सब कुछ बतियाई का? हाँ, देखा भौजी समझत नहीं, लेकिन तू ही एक कुछ और बतिया का है, कहा हमारे सामने ना बतिया पाबू दोनों। अरे कुछ पर्सनल बात करवाई है। पर्सनल बे कलुआ? अरे यार भैया, हमार दिमाग न खराब कर। अरे तू यहाँ चला जाता ज्यादा सही रहा। देखा तो का कहा, बाबू बुलाता है, जा सुन। जा। चला ठीक बा, जात हई, देखी का बतिया था तोरे सबे। अगर कुछ गलत सलत बतिया जाबा ना, अरे तू जाता। हाँ ठीक बा, जात हई। तब कहो भौजी, अरे इधर क्या आओ तू? बताओ। ले बेटा। भौजी, भौजी भैया एक नंबर चूतिया आदमी है ना यार। अरे जाए दे उनका, तू उनकरे पीछे काहे फटफटाता है? उनके पीछे काहे ना पड़ी, देखा तोका बुलायत कहा था, हियाँ का करे है, दुनिया कंचा पंचा बोले ठीक मारे तो हम उनका भेज दिए है ना। बहुत सही काम करे हैं। हाँ तब? भौजी तोसे एक ही बात कहूँ यार। हाँ, बतावा। कह दी? भैया से ना बताओ। लेकिन ये साला कर क्या रहा है? अगर वो जान जाइए ना। अरे हमरे तोहरे बीच की बात उनका काहे हम बतावे जाए? हाँ, ये बात, ये तोहरे अंदर ये जुनून रहा चाहिए। बताई भौजी, जैसे तू लल्लन टाप है ना, वैसे तहार बहनिया एक नंबर माल तगड़ी लागत होई ना। तो भौजी। बहिन के करे? तोहरे यार जानत ही, कहा दी भौजी बियाह कराए दे तू यार। पहले अपन शकल तो देख ले। का भौजी शकल का थोड़ काला ही और तो एक हैंडसम है। आ हमार बहन कहूँ तोहरे ऊपर थूक के चली गई तो? अरे कैसन का है भौजी, ऐसे कैसे बोलती है? तू चार दुआरे लुकलुकात रहत है। देखा भौजी, सब बात ना बोला, तोहरन घरे आइत है और केहू घरे जाइत ना है। अच्छा, केकरे ऊपर डोरा डालत है, का बतावा? मतलब? दुनहो जने के ऊपर चक्कर चलउआ का तू? नाहे, सिर्फ मतलब उ तो तोसे मजाक करी, भौजी लागा, अपने बहनी से बियाह करा देतू ना तो ज्यादा सही रहत भौजी। सोचे के परी फिर। सोचे के परे? हाँ। एहमा कौन सोचे वाली बात यह यार, डायरेक्ट सिंपल सी बात यह, तू कराए दे बस हम कइ ली। कमाई का जाई, एक पैसा का नाई बा, तोहरे ऊपर कराए दे बियाह हम। अरे भौजी ऐसना करा यार, कराए दे बियाह बा, चला जाब कमाए। ठीक है। कराए देबू? पक्का? पक्का। तो नंबरो दे दे हमके। केकर नंबर? अरे अपने बहनी वाला। फोन चलउबे नहीं करती। अच्छा तोरे माई ना चलती का? नहीं, केहू नहीं चलउते। तो कैसे हाल पता लेत होबू, हाँ? पहुँच जाई थी हम। अच्छा, पहुँच जात हू। आज जमाना में ऐसे होई ना सकत, फोन लव लेटर चलत बा। अच्छा, लव लेटर पुराने में जात या फोन चलत बाटे ना, तो हम फोन पे ना बतियाई। हमार बहिन बतलावे नहीं करते फोन पे। इनका समझा ना पावत यह। का समझाई इनका हम? देखत यह उल्टा सीधा तोरे सामने हम। बस आ रही है। आज बाद हमारे द्वार देखना पड़ता है। देखत यह भौजी कैसे बोलत है। जाए दा बुढ़ाई ठीक बा, जात है। गया है। अरे दुल्हनिया, तोका रोकी दे, कलुआ सारे न बतलावा कर, ई सार बहुत हरामी बाटे। अरे तो का भा, दुई गाल बतियाई लेई थी तो। अच्छा, तोहरा मन बाटे? नहीं, थोड़ बहुत। थोड़ बहुत? हाँ। थोड़े बहुत, बहुत में ढेर हो जाए। नहीं, ढेर तक न पहुँचाई देबई। तो आज के बाद दुआरे निकरे ना। बिल्कुल ना निकरब। और साथ चाहे जा, जाए जाओ आए, एकदम आपकी दिखाई दो ना, बहुत बुरा हो जाए। ठीक है, ठीक है, ना आई हूँ। हाँ, ठीक बा, जा यहाँ से। ठीक है, जाते। दिमाग खराब कइ दे आए ना। का कितना कही देखे दुल्हनिया घरे में रहो, घरे में रहो। एहन के आदत लौंडन सबके खराब बाटे। कहूँ कहियो कुछ कह देंगे, हो जाए हमार बेइज्जती पूरे गाँव में। अरे खैनिया में, अरे खैनिया में चूनवा मिलावा हमरे राजा जी, खैनिया में चूनवा मिलावा हमरे राजा जी, दियावा बुत के। हाय, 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 अरे अब का बताई, कहिया मिले? अरे दियावा बुत के, अरे दियावा बुत के, हो चावा हमरे दादा जी, दियावा बुत के। का बताई ससुर, गाँव में जौन जौन दुल्हन आ, यहाँ नंबर एक एक कहाँ आ जाइत है, सोची से दुगरवा जाई के जान लाइन पाइन पे आई जाए, लेकिन ससुरी एकर सुनता ना है, रक्षा भावै नहीं देत यहाँ। बड़ी मजबूरी बा ससुरी, हम बहुत सोचत है कि का दाय भेटाई जातिन, भेटाई जातिन, बुढ़ौती में ससुरी बहुत मन करत है। का बताई, एकदम जीव ससुरी आई जा है कि टाइम पास का कर। ए भैया, ए कल्लू, हियाँ, हियाँ, हियाँ। का बा दादा? अरे हे मुराव, ये कहाँ टहरा, कहाँ था रे? कहाँ टहरत है? हाँ, कहाँ अरे टहरत? थोड़ा काम से करे है। कहाँ? हाँ? अरे बेटवा, काई सुनत है, बहुत माल फँसाए है बे, का ठेमौक लहा वहीं के? अरे का बताई बे ददवा, जानता है? हाँ। एक नंबर माल यह जानता है? कहाँ? अरे गजोधर दादा खिया। अरे बे, वही त नजर पे हमरे गड़त पे जौन जौन अरे सारी नजर, तोहरे नजर बड़ी हमरे दिले अब धसी बाटे उ। अरे बपई, अगर जुगाड़ लगा देते बेटवा हमार एक बार तो बड़ा लहन बन जाती। अरे जुगाड़ तोहरो लह जे हमरो। देखा। तू कैसे? तोहके पतो है, तू लहन मार दे, ओकरे बहनिया फम लाइन मार दे। हाँ, हाँ। बात होत का, इतने में सार गजोधरवा आई है ना, हाँ। हमारे पूरा नाकी में दम लगाए दे। यही तो डेरा ही लागत, बहुत हरामी बा, ही बार तो कोई दुअरवा नहीं जाई। बतिया सही कहता। हम मतलब चुप्पे से गए, ओके आदमी सार हमें बोले लागे, ओके बुढ़वो सार बोले लागे। बतलात है? बतलात हमसे एक नंबर। अच्छा, चलते बेटवा, हम लोग एक दाँव बात भेंट त करा देते, ओकरे बाद देखा दादा, एक नंबर छिनरा आदमी है, कहूँ खोद खाद दे है, तब का करब हम? अरे, बहुत के था भरे सारे, हम परेशान है, खोदाइन खादाइन भरे तो परेशान है, अरे डायरेक्ट ही ना खोदब। अरे, हम जाब ना तोरे साथे, अकेले जा, अकेले बात करा। अकेले जाई? हाँ। कहाँ रहत है? अरे, वो दुअरवा या घर में ऐसे जा, मतलब ओकरे रोडो कहीं जाबे ना, हाँ। देखत कूद पड़े ओकरे दुअरवा। लालची बा कि ना है? लालची, अरे लालची बा, हल्का फुल्का बा। अरे उतना ना तब है। उतना बात जुगाड़ बैठा ले बेटवा हम। हम ओके कहत रहे ना, अपने हाँ। बहनी से बियाह करत ना, कहत ना, हमके मतलब नंबर दे दे आप, हाँ। ओके। कहत ना मोबाइल ना चलावत, कहत ना पहले जा कमा, पैसा दे दे, मोबाइल ले ले। अरे तो मोबाइल वाली का बात बा, सारे हम जात है मोबाइल दई के हमारी चांस मारने अरे वाला। सारे हम का करबे ददवा? अरे शांत रह, तोरे मतलब ओका जुगाड़ हम हाँ, बना हाँ, मोबाइल ठीक। देवा दे, तोर बियाहवा सेट करा दे। ठीक बात है। हम रात के आजे जात है ओकरे घरी। ठीक बात है, जा। तो ले सरवा बेटा। बुढ़वा इतना एक फनफनान बा का, आजे जात बा। जा सारे चपाबे तू हूँ। कहाँ हो? का है? अरे कहूँ तो बाबू बुलावत हन, बाबू हमको मिलबे न भएन। बाबू बुलावत रहेन हैं। तो कलुआ से बतिया के मारा, हमको भेज दो खेते में। तो का करी, घर में अकेले माछी मारत बैठी रही का? हाँ। का का बतिया, सही से साफ साफ बताए हमको। तो का बताई दे कि का बतियात रहे? नहीं, कुछ तो जरूर बतियान होगो। हम कुछ नहीं बतियात रहे। वो आए रहन, बस ऐसे हाल चाल लेत रहन। सही सही बता जा। सही सही बतावत ही। तू सही सही ना बताओ दिया, खा हमार कसम। हम काहे तोहार कसम खाई? तो एकर मतलब बतिया तो साफ साफ अरे बताओ का नहीं, बतिया साफ साफ हम बता दे, वो हमरे हाँ। बहिनिया खातिर पूछत रहन, हाँ। तोरे बहिनिया के मारे पूछत रहा तो का? हमरे बहिनिया खातिर तोहार दिमाग खराब हो हमें जाए लागत का? वहीं के लाइन मारे आवत तो ओका छोड़ के हम कैसे चली जाबे भला? और बहिनिया तोरे का कहत रहा? अरे कहत रहन कि शादी बियाह कराई दे तू। शादी उनका करियो का, भूजा है ना कोला ना अरे उनका। जीजे तो हमहू कहत रहे। उनका अपने सड़ुआइन शादी करवाओ। अब वह सोचा कहाँ सूरज कहाँ अन्हियारा। तो अपने सड़ुआइन की शादी कराओ अपने सारे से। हाँ, तब? छोटकने से। के करे साथे? एक तो तू ही बहुत कमाता अपने साथ। अरे कमात बा का हुआ, कमात ना है ना तो हम देबो का, लेकिन अपने सर्विस करवाओ सड़ुआइन की शादी। ठीक है। अच्छा, तो हम हाँ, हाँ कह दे तो तू मान लेता है। अच्छा, और तू का? अपने बहनिया के रखे है का, हम पूछत ही? ये का, का? ले, तो दिमाग हमारे उमाग बा खराब बा, हम अपने बहन के साथे शादी करब? अच्छा, जब हम हाँ, हाँ कह दे तो बड़ा हँसी छूट गया तोहरे, हाँ? आए तो हम अपने सड़ुआइन के शादी करवाओ तो सगे सारे से। अच्छा, तो अपने और बहनिया के का? साथे बियाह काहे नहीं कैले हा? हम ना करबे। काहे ना करबे? अरे अपनी बहन साथे करे खोज तो तोका का के लेके आई? हाँ, तो ऐसे हमरे भाई के बहनी करी का शादी? चला बता, हाँ, ओकर तोरे करवाओ। रिवाज चलत होई, लेकिन और लेकिन हमरे एकर यहाँ करियो ना। शादी करे ना देब हम। तू ही कहा हमार गो रहा। अब आज के बाद एकर देखे ना चाहिए अपने दुआरे करियो। जेही नाई हम उहे से बोला। अबे बोलबू? और का? बोलवाई है बाकी। तब का भवा, बोलाए से का घट जाबे का हम? हाँ, घट ना जाबू, जाओ होई नसवावा। काहे ना? तू देखे दहिजरू के नाती? अरे ना देखे, देखे का मतलब हुआ, हमका भगाए दू खेते में, बाबू बोलावत झूठइन। हाँ, और तू हियाँ बतिया दिया, का बतियानू, का ना, हम देखत थोड़ो बाटी। हर चीज तोका बताऊ दे रही का? हाँ, बतावा। ना बताऊ दे। तो का आवे तो बतियाऊ ना, भगाए दू डांट के। अच्छा। और हाँ, जाती मछली मारे। मारा चाहे। मसाला वसाला पीस के रखे रहो। अच्छा, हाँ। मसाला, मछली हम खावे नहीं, मसाला का। जब देखा तब हमरे घरे वाले देख के से जरते ही रहत ही। के आई है, केसे बतलाती है, केसे नहीं बतलाता है, जब देखा तब हमेशा लगाए रहत ही। आग इस तरह भभकात रहत ही। बाप रे। दुल्हन। का है? और बतावा, कैसे है? बढ़िया ही। और बतावा, सब भले है? हाँ, सब भले है। का होता है? का होत बा का? बस ऐसे जीव जरत बा। काहे का? चूल्हा पे थोड़ी ना खाना बनावे पड़त है। अरे इतना मस्त बाप शरीर लेके हम चली चूल्हा में खाना बनाई। बात तो सही कहती है, तोरे बात पे दम बा। अरे कहीं ना तो तू बुढ़ौना से जौन चश्मा हो, सा लिया के दे दे सिलेंडर फिलेंडर। अरे हमार कौनो रोज चले ना बुढ़ऊ। हाँ। जहर मिला के खियाई दे। अरे ये काम जिन करू दुल्हन, ये बहुत गंदा काम है, बुढ़ापा है, ये जाई दिन जिए बताई दिन जिए जाए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? खजली होई बा का? अरे नाही, मतलब चेहरवा देख के हमारे खजली बा भाई लागत है। एक तो तनी हैंडसम बाटू, तनी कोमल बाटू, की कहाँ बताई है। वो तो है ही। अरे बापाई रे, त सिलेंडरे बरे करिया होता है। सिलेंडरे बरे। अरे पागल, हम तो कल अच्छा, एक बात कही? हाँ। बैठ जा। अच्छा। हो बैठ जा। बैठ जा। हुआ हो नाही नीचे। अरे हम तो कहे चांस दे दिया, बगलिया चपक जा, बगलिया तो बैठ जा, का दिक्कत है? कौन है? बैठ जा यार, तोहार फरमाइश हम पूरा करब, काहे हड़बड़ा दिया तू? का चाही तोका बतावा बस फटाफट। सही में? आउ का? हम ही सोचत हई। हाँ। हमार सिलेंडर भराई देते। अरे यार, सिलेंडर वाली छोटी मोटी का बात करते, कहो तो आज के आज लिया जाई पागल। सही में? हाँ। जाना था हमरे घर में दुई जने हैं, केथऊ लाया नहीं है। हाँ। हम सोचते हैं, भरा देता तो बढ़िया रहा। तो हमरो कम होई ने। जौन कहा तौन होत रहे। अरे राजा, तब तो सिलेंडर का सारे के पूरा तो का हम हमारे भरा भरा लाइके आओ, चाहे कुछ भी हो, सारे का। सही में? हमारे घरे धरब सार का बस यूज ही नहीं होत बा। तो रतिया में लेके चला आया। रतिया की? हाँ। रतिया का बतिया छोड़ा, दिन में करेला कबाबी, शराबी सजना, ओ शराबी सजना, पी के करेला नवाबी, शराबी सजना। ए करेजा, बोला। हम पाइए भाई, मलाई के चलाओ, जानत या, हम कब बस तड़फड़ात है पगली। तो सुना, ऐसे कर, पहले बुढ़ऊ के और उनका आय देबै, हाँ? ये तो सोचे नहीं कि भाई कहाँ मिली। हाँ। तब हाँ। सही कहा था, हाँ। अबे छुए ना देबू जब तक तोका देब ना। सिलेंडर ना देबा तब तक। अरे बाप रे बाप, तू टेंशन मत ले, आज के आज हम तो तोका जात है ने। वही दुआर घर सार नवई पड़ा बा। आ कहीं सार से सार पर हम अकेले ही बनाई खाई पाबे नहीं, कहीं तो से हम अपन चूल्हा में डाल खा लिए थे। सही में? और का? चूल्हा तो सी बल जात है। अरे पागल, अबे तो हम कहते नहीं का का बार जाए, नवा नवा चूल्हा बार जाए पागल। अच्छा, तो ठीक है, हमका चाहिए, जान ले। हाँ, तो बेफिक्र रहो, आज आ जाए। पक्का ना? हाँ हो। तो हम आऊ देख ले फिर। अरे तब राजा तनी गजब का बा। लहान तो बैठाओ एक सिलेंडर पे। जा, जा, लेके आवा, लेके आवा, तब तोहका हम बताई। बहुत पड़ा है ना हमरे पीछे, तब तोहका हम छनाई। अरे मटन खा के बटन खोले, मटन खा के बटन खोले, सखी रे सैया मिलल शराबी। ए भैया, जय राम जी की जय राम जी की भैया। आज तो हम इतना खुश है कि ना जिंदगी में कबहू खुश ना रहे। अरे का पाएगा? अरे ऐसा कौनो बात नहीं, अंदरूनी वाली बात है। अरे तो हमहू बताई देना। अरे वो हमरे दिल का बात, हमरे दिल में एकदम चुभती बा, चुभती बा। कहूँ देखा फट ना जाए। नहीं, ऐसा कौनो बात ना भैया, अब दिल में तसल्ली हो गई, बुढ़ौती में इतना दिन हो गया, आप जानते हैं। तो जानते ही, का करी फिर जाई हम? केहू से बोले बतलाए के ना, हम इधर ना बच्ची बोलवैया बतलवैया हमका मिल गया है, यहाँ से हमका बड़ी खुशी बा। ये आटे। अरे अब तो का जान, अब का जरूरी है अरे यार? बताए न देते हैं। नहीं भैया, जा आने दिन बताए देब कब हम। ठीक बा, जा। देखा ना, बतला बतला कहूँ नहीं, ऐसा कौनो बात ना, वो वाला नौबत ये ना है भैया, कैसे तू कहत हा? अब इनके ससुर से हम कैसे कही कि ना इनके पतोह बाटे, वही से हमका बोलत बतलात है, तनी हम समूह में वो हमरे दिल का बात पूछत हन। बुढ़ऊ हड़बड़ा दिन जहाँ सिलेंडर पहुँचाए, तहाँ हम अपन सालांतरा घुसाए। ए बाप रे बाप, एक तो ससुरवा इतना वजन में कैसे लग जाई? का बताई, लाइट जाबे करब, मेहरारू के चक्कर है ना भाई, हमका लग जा। अबे ददवा, सिलेंडरवा कहाँ लग भगा है? का भा? हाँ? का भा? अरे, पूरे दुनिया में सिलेंडर बंद होइ गया बा, तू घर से बाहरे कहाँ लइ जात है? अबे, हमार नवई परा रहा सिलेंडरवा, जानत है। ते का कहाँ लइ जात है? जात ही केहू के दे। केहू के दे? हाँ। अरे, हमार कहे मतलब केका दे जात है? अरे, वैसन बात यह यार, मार्के के बात फंस जाई यह, ये में। अरे, सारे तहार दुल्हनिया चापे ना, सुधर जाबे। कहाँ हमरे दुल्हनिया बता तू, दुल्हनिया होत का दिक्कत ये रहा, कब से देखा था अकेले चूल्हा फूकत है, इससे अच्छा दूसरे का दे दिया ये का। अच्छा, ठीक बा, केका देबा? वहाँ चंका गरम गरम मिले। अरे, केका देबा पूछा तनी। रोटी मिले पगला। कौनो जरूरी है कल मुखा सारे? अरे, हम ना जान सकित का, केका देबा? अरे सारे, एका का करबे सही पूछ के? अरे सारे पागल ददाऊ, पूरे गांव सिलेंडर बंद होइ गए बाटे, मतलब पूरे देश में। हाँ। तोहका अपने घरे के देख जरूरी बा का दूसरे के? अरे पागल, पूरा देश में बंद होइ गए, एसी एमसी ना लेन देन, पूरा देश हमका थोड़ा खियावे, हमका जे खियावे ओकरे लगे जाब की। अच्छा, हाँ। लागत हमरे भौजी के ना देबी का? बात बे, तो ओकर लगे हम आता गबई ना बे, तहूँ है बे, मतलब ओकर बात ना है। गौना में जौन चौधरी ना है, हाँ। जाते ही चौधरी किहाँ पहुँचाओ, चौधरी कहत हमरे किहाँ पड़ा रहा, तू हमरे किहाँ खा पिया 24 घंटा पड़ा रहा। अच्छा, सारे पागल, इतना बड़ा घर छोड़ दूसरे किहाँ जाता रहा है, और जाता है भौजी किहाँ, हमें चूतिया समझता है का? नाही बे, तो बकलोला है कि हम कहत जाते चौधरी किहाँ, हमसे कबाब में हड्डी ठीक बा, ठीक बा, जा, जा। एक तो, लेकिन चलबे पहुँचा देबे, लेकिन सारे ना, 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 पहुँचाओ। रह जा रे, बाप रे बाप, कैसे लग जाए ढंग ना, ढंग ना, कौनो सूरत करे घरे तक पहुँचाए जाई भगवान। अरे पतिया नतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। चला सारे देखी कौने चौधरी खिया दे। बाप रे बाप। अब हे अनिष्का आई है, कब तक एकर ढंगनाऊ कान्हे उठाई नाई, कहे कि बुढ़ौना सार कमजोर बा कि सिलेंडर ना उठाए पाओ, बस हमका कैसे उठाए? अरे बताई, कहीं वो उठाई। अरे बाप, बाप। नतीजा सासुरी। अरे बापा, ई आज तक दुल्हनिया जाने कि मजबूत बुढ़वा मिला। चौधरी खिया पहुँच गया, सारे देखी कौन चौधरियान का सिलेंडर ले। ई तो सरवा सिलेंडर वाला ही घरा में हलत बाटे। इहे चौधरी खिया पहुँचात रहे, चौधरियान देखित के निकरत ही। चली पहले भौजी से मिली, सेटिंगिया करा है कि यहाँ। अरे दुल्हन! हाँ, हाँ। ए दुल्हन! हाँ, हाँ। अरे पकड़ पगड़ी, त इतना कमजोर समझत है। अरे नहीं, नहीं, नहीं। संभारे, संभारे। हाँ, हाँ। हाँ, थाम के। एकदम भरा भरान जानत है पागल, हम जौन जुबान के बहुत पक्का मनई ई बात सही है बुढ़ऊ। हाँ। एस बुढ़ऊ मिले ना तो मनई ऐसे समझ ले। अरे तेरे याद में क्या क्या मैं कर डालूंगा करेजा, तुम खाली ऐसे दिखाते रहो एक एक नजर मुझको, मैं तो तेरा भी अपना घर भी तेरे नाम कर दूंगा। सही में? और का? तो ऐसे ना करी तो हरन चली चली हम। अरे तब तो है उरे ही कुछ रहा भाई। चांदनी चौक से होती है पर सितारों से नहीं, चांदनी चौक से होती है पर सितारों से नहीं, मोहब्बत बुढ़े से होती है पर इशारों से। हाँ? सही कहा। तो ई बतावा, हाँ। ई सिलेंडर पूरा भरा बा ना? अरे पगली, तोरे विश्वास, अरे पागल बनइबे का रे पतरकी, पागल बनइबे का? तोरे देही में चुमुक लागल छुआ के पतर बनइबे का? ना, ना, ना। ना, ना। अरे पतरा गए भाई बच्ची के। ना। अरे शरीरिया बड़ी गजब का तोर। हाँ, भगवान रहाई जा। बाप रे बाप, जानत ही हम करे। अरे देखा है पहली बार, अरे देखा है पहली बार दुल्हन। देख लिया ना? और ये सारे तय कहो से हियाँ बीचवा पाछे पाछे लगा रहा थे रे। कहो भौजी, का है? बतिया करे रहो ना अपने भौजी, मतलब अपने बहनी से? हाँ, अपने बहनी से बात करे रहे हैं। का बताई? कहत ये ठीक है, लेकिन मोबाइल पैसा मांगत है। ले पैसा दे भौजी, तोहका वही दिन बता रहे हमरे लगे में पैसा ना है ना, कह दे वैसे बतलात रहा, कमाए जात तो भेज दे। ओस ना बतलाई है। ना बतलाई है? अरे, का दुल्हनिया हटा, इस सार कबाब में हड्डी कहाँ से आके बनत है रे? अपन अच्छा, सारे अब तो कुल देख ले, तू सोचत हा कुछ जानबे ना करी था, हम अब जान गए। ए करीबा, अब तै चुप्पे से चला जा हियां से अब, समझे कि ना? चला जाई? हाँ। अच्छा, ये बताओ, हमार कमवा करवाबू ना? अरे, सब होए दे, जा यार। हियां से चला जाता। ठीक बाटे, हाँ, जा। कहाँ से कमाई, 2 मिनट में हो लियो। जा, अरे, जा बे, हमार सबे को बनता तो का करे कटहर झमता। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, मैंने तुमसे प्यार करके, लेकिन बुढ़ौती में इकरार करके हो गया दिल टूटे टूटे। अरे साला, का हो गजोधर दादा, इधरिया कहाँ से लौटा है? अरे गाँव में घूमे के रहे। गाँव घूमता तू, गाँव घूमा और तहार पतोहिया ना रासलीला मनावत बा। चल सारे। काहे मारता है यार तू? का हो महाराज, पतोहिया राख ली जाई का रे? अरे तू ना जनबा, मारे हा भले एक दिन तू खुदे पछताबे। का पछताबे? अरे बताई ना, जौन ददवा नाने सार मोछियाबा। हाँ। तोहरे पतोहिया के साथे ना प्यार करत बा, प्यार। चल सार लेके। हमें जानते ही, हमें दोबारा मारू दिया, चिल्लाता हुआ। जा एक दिन पछताबे, रबियो कुछ कहत रहा। हमार पतोह कभो ऐसी नाई ना। अरे कैसे मान ले तहार पतोह से ऐसी नाई ना? हाँ? कभो देखे ना, कभो अपने आँखी हम खुदे आज देखे है। सारे तोरे आँखी में दूसर कुछ भवा। दूसर कुछ भवा ते? जा घर जाते हैं, जा देखा, जा। रतिया के सपना देखे रहे? सपना ना देखा ते, रियल में देखे ही। रियल में देखे हैं? हाँ। चल देखाओ। हम देखाब उखाब ना जाब, हाँ, हम जाब ना तोरे घरे अब। काहे ना जाबे? दोबारा मारू दी ना हमें। तो सारे हम कभो जानते नहीं रहे, ते झूठ बोलतो तो। अब चला दिखाई। चल। अरे सारे ददबा हो दे, घर में लेखला जात बा सरवा। अरे बाप रे बाप। अरे जल्दी चला ना तो काम गड़बड़ा जे। अरे हाल का कही पियवा के, अरे हाल का कही पियवा के, बिन चलुए इंजन चौंपता। ए दुल्हनिया। का बा? अरे नया नया ड्राइवर हवे, अरे नवा नवा बुढ़ापा हवे, हॉर्न धोई धोई दाबता। ए दुल्हनिया। चला। कब तक हारन दाबे चलबू की जाना त्या का चाचा तबा। चल हम चली। हाँ। पक्का? पक्का। चला मोर करेजा हो, यही मौके आज तक भी आ अरे चला, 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 अरे के आ भैया, के आ भैया। अब ही सारी अनहर बना है। अरे बाप रे बाप, आ गए। अब अरे पाथर ओथर हा का भाई, कहाँ गिर पड़ा था यार? ये होत बा। घर और का भैया के हो गई? घर आ। अरे भैया, अरे भैया, हम जानबूझ के ना घुसा है भाई, हमका देखात ना यार। का करे आ रही है? अरे।